नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावत है अरबी के बहुते ज़्यादा बढ़िया स्वादिष्ट सब्जी, जौन कि आप सबका बहुत पसंद आई। और ये जौन आप नॉर्मल सब्जी बनावत हो, उससे एकदम अलग होत ही। तो यही मेर आपो बनाओ। अगर वीडियो पसंद आई तो लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो यहाँ हम 250 ग्राम अरबी कहन उबाल लिहन है और अच्छे से छील लिहन है, आप देख सकत हो। तो बस अब हम यहाँ ले लिहन है मसाला। तो हम यहाँ दुई प्याज, दुई हरी मिर्ची, लहसुन का अच्छे से पीस के एमहन ले लिहन है। तो मसाला हम तैयार कर लिहन है। अब एके साथे हम ले लिहन है कढ़ाई। कढ़ाई में हम डाल दिहन है 2 बड़ा चम्मच तेल। तेल जब अच्छे से गरम हो जाई तो एमहन हम डाल देबे अरबी, और अरबी का एकदम अच्छा सुनहरा रंग आवे तक का आपका भून लेवे का है। तो पूरा अरबी मन हम डाल देहन है और अच्छे से पलट पलट कर एकदम बढ़िया सुनहरा रंग आइ जाए, अच्छे से अरबी पक जाए। मतलब पहले से पकी है, बस एका अच्छे से भून जाए, तब तक एका भूने के, भूने से एके स्वाद बहुत ज़्यादा अच्छा लागत है। तो अरबी अच्छे से भुन चुकी है, आप देख सकते हो कितना बढ़िया सुनहरा रंग आए गवा है। तो अरबी कहन हम निकाल के और एक प्लेट में रख देबे। आपका एका मध्यम या फिर हाई आंच पर सेके का है। तो एका हम प्लेट में निकाल दिहन है और हम वह कढ़ाई फिर से ले लिहन है, 2 चम्मच तेल ले लिहन है, एमा हम डाल देबे हींग। तो हम 1/4 चम्मच हींग डाल दिहन है, 1 छोटा चम्मच जीरा डाल दिहन है और एके साथे हम थोड़ी सी अजवाइन भी डाल दिहन है, 1 छोटा चम्मच। अरबी में ना अजवाइन के स्वाद बहुत अच्छा आवत है। ओके बाद में ई प्याज, लहसुन और मिर्चा जो पीस के लिहन ना, ओका डाल दिहन है। तो एका आप 2 से 3 मिनट तक अच्छे से भून लियो, ताकि प्याज के कच्चापन निकल जाए, एकदम अच्छा बन जाए। तो प्याज अच्छे से जल्दी से पक जाए, एकरे लिए एमहन हम डाल दिहन है नमक। तो नमक हम आधा छोटा चम्मच डाल दिहन है और एका अच्छे से ऐसे चलाए चलाए के मध्यम आंच पर एका पकाए लिए का है। तो लगभग 3 से 4 मिनट हम एका भून लिहन है। आप देख सकते हो प्याज के कलर बदल गया है, एकदम बढ़िया रंग आए गवा है। तो बस एमहन हम डाल देबे मसाला। तो मसाला में हम सबसे पहले यहाँ डाल देबे हल्दी के पाउडर, धनिया के पाउडर और लाल मिर्ची के पाउडर। तो हम धनिया 1 चम्मच डालन, 1 चम्मच लाल मिर्ची डालन, आधा छोटा चम्मच हम हल्दी के पाउडर डाल दिहन है। एके साथे हम हियाँ डाल दिहन है थोड़े के आमचूर, जिससे बहुत ही अच्छा स्वाद आवत है। तो मसाला का भी 2 मिनट तक अच्छे से हम भून लिहन है। अब एमहन डाल दिया जाई पानी। तो पानी आप थोड़े कम या ज़्यादा अपने हिसाब से डाल सकत हो, जितना भी आपका पतली या गाढ़ी सब्जी बनावे का हुए, उतना पानी डाल दियो। तो हम हियाँ 1 गिलास पानी डाल दिहन है। एके बाद में हम 1 गिलास और डाल दिहन है, ताकि बहुत ज़्यादा गाढ़ा लगत रहा। अभी सब्जी जब पकी तब ये और ज़्यादा गाढ़ा हो जाई, तो 2 गिलास पानी डाल दिहन है, एका उबाल लियो। तो आप देख सकते हो पानी में अच्छे से उबाल आवे लगा है। तब एमहन अब हम डाल देबे अरबी। तो पूरी अरबी का एमहन डाल दियो, ओकरे बाद में एका मिला दियो अच्छे से। तो एका हम अच्छे से मिलाए दिहन है। एमहन आखिरी में डाल दियो गरम मसाला। गरम मसाला से एके स्वाद बहुत ज़्यादा अच्छा आवत है। ओके बाद में आधा छोटा चम्मच हम नमक डालन है। आप ध्यान रखो, नमक हम पहले भी डाल चुके हैं, यही से हम आधा छोटा चम्मच डालन है। एका अच्छे से मिलाए दियो। ओकरे बाद में एका ढक के 4-5 मिनट तक मध्यम आंच पर पकाए लिए का है। तो हम लगभग 5 मिनट एका पकाए लिहन है और सब्जी एकदम बढ़िया से बन के तैयार हो चुकी है। एकदम गाढ़ी गाढ़ी सब्जी बनी है। तो बस अब एका हम एक बर्तन में निकाल देबे। तो आप ई सब्जी का रोटी, पूड़ी, पराठा के साथे खाओ या फिर आप चावल के साथे खाओ, सबके साथे ही बहुत ज़्यादा अच्छा लागत है। तो आप एका अपने घरे ज़रूर बनाओ। अगर आपका ये वीडियो पसंद आवा है तो वीडियो का लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब ज़रूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।